सन 1857 के आज़ादी की लड़ाई में अवध क्षेत्र में जौन लोग अंग्रेजन से लोहा लिहिन, ओहमा राजा देवी बकस सिंह का नाम है। और राजा देवी बकस सिंह के ऊपर एक अवधी रचना मिलत है, ओकर सुना जाए कि राजा देवी बकस उ बंका, जिन पर रत्ती भर ना शंका, और वही बजवाए दिहिन जब डंका, राजा एक बंधाइन लाम। और जब राजा कै राज रहा, तब सुखी सबई संसार रहा। धान जुंधरिया सामा कोदौ सस्ता भाव बिकाय रहा। और करकोरी से जोड़ा बिनमई मर्दों का पहिनाव रहा। अ सीकी पट्टा अडरबा लता औरत का पहिनाव रहा। और कोरे दाम म मिलै मिर्जई ओही मा मरजाद रहा। राजा देवी बकस अस सुंदर, उनके हाथ सोने का मुंदर, और उनके आगे सब लगै छछुंदर, उनके 84 कोस मराज। और दागै तोप दैव धर गरजै, फाट दरारा दैया, हजारन गोरा डूब मरे वै कहते बप्पा भैया। अब भागो मेम तू चलो बिलायत, हियाँ बड़े गरघैया, राजा एक जो बंधाए दीन लाम।